जमीन जायदाद ना चाही। पहिले ई बतावा, ई बुढ़वा से हमार बियाह हुए, इहे लड़के हैं? सही। अरे फोटो कुछ और दिखावा रहा है, हम थोड़ी फोटो हमें इनकर दिखाई गवा और बियाह ई बुढ़वा से हुआ, ई बुढ़वा से। बिछाई भा? हाँ, हाँ, बिछाई भाई। आई वो भाई के एमे लसारे घूमत रहा। चाय पानी ना बनावे खाओ का? के बनावे? हाँ, हाँ, बनवा, बैठी रहा, वहाँ 10 मिनट में उन्हें आउ जाई। हाँ, तब चाय पानी लेके आवत ही ना। हाँ, लेके आवा जल्दी। करे तो ऐसे घूमत है। का भुआ? अब आ उन्हन आ जाए तो ऐसे घूमत है, ऐसे पहिर के। तो का भुआ? ए भगवान, का बताई तो। अच्छा चल ठीक बा, जैसे है वैसे रहे। अब ऐसे, अब आप कितना तैयार हुए? हाँ, तो ठीक बा, जो अब उन्हन आवत है तब आई, बुलाई जाए तब आई। ठीक बा। अब अच्छी जल्दी जल्दी आ। अरे कुर्सी खटिया लगी है। भैया, भैया, नमस्ते। हाँ, खुश रहा, नमस्ते। खुश रहा। बैठे, बैठे, बैठे। हाँ, चला बैठा। अरे राम रे। भैया बैठे। बैठ बच्ची, बैठ, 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 बैठे बैठ। भैया। बैठ। और भैया, सब घरे ठीक है ना? एकदम भैया, सब बढ़िया बा। हाँ, ठीक है। कौनो दिक्कत तो ना आए ना आवे में? अरे दिक्कत के था खोए, तोहरे ओरी इतनी पतील पतील जवन डाढ़ है, बस एक आध दाई बच्ची हमरे ऊपर ले गिर गया रहा, बस और कौनो टेंशन ना रहा। ओ भैया, ओके नोटिस में दिया बाटे, बन जाए जल्दी, ये जाना है, ये खाली थोड़ दूर ये खराब बा बस। अच्छा। बाकी सही होए रस्तो। तोहरे ओरी प्रधान ना सही है का? अरे प्रधान बात ही जिन करा है, ऐसे प्रधान बा का बताई? अरे भैया, हमरी कोरी देखत है, आरसीसी रोड एकदम दुआरे तक बनवाई देथे ना। अरे बच्ची, तहूँ कुछ बोल बतिया, हम ही कुल बोली का? और भैया, का हाल चाल बा? भैया, एकदम बढ़िया बा, आपन बतावा। बढ़िया से रहे, ढंग से हमार रहे। एक नंबर मस्त बा यार। और का ज्यादा चलता? उतना कहाँ का चली? का उहे जो रोज के रूटीन है, वही सरवा 15 भैंस बाटिन, दूध गारा, एकरे बाद ले जा बेचा, पता ना उहे 6000, 7000 अरे, उ कुल ना कमाई बतिया होत है। अच्छा, ई भैया, थोड़ा सा ना, तभी का हुए, टाइम थोड़ा सा कम हो गए, जल्दी जल्दी जवन करे के हुए, तई करवाई देता, ज्यादा सही रह। जा, देखा तनी। एक मिनट, एक मिनट, बुलावत है। हाँ। ए, लिया क्या रे जल्दी? डायरेक्ट, हाँ? देखे ने जियरा छपिया था। साले तू छपिया था, हमार छपिया था ही ना, हम की ना। शांत रहू ना। हाँ, हाँ। ई कहा थी ना बच्ची, और बाकी, माई बाबू सब ठीक है ना? एकदम सब चकाचक है। इहे ओनहु सब रहा होतन तनी त और अच्छा रहा हो, तनी बातचीत का करबे? एहर बैठा, एहर, एहर, एहर। बाबू, बाबू। आय? एकदम लल्लन टाप है। आय? बाबू, अगर ये बीच वाली लड़की होए ना, तो तोरे लिए एक नंबर की। हाँ, बच्ची। और ये आज बैठ तू नहरिया। कैसे अच्छा छुन्ना बैठा है ना, एन्ने कैसे? अरे, ऐसे हैं, देखा ही आई है। देखा, देखा, ना, ना पहचाना, ना पहचाना, ना। हाँ, हाँ। ई कहत रहे ना, बच्ची। बाबूजी, नमस्ते। पूछ, पूछ के, अरे, हमारे शर्म आवत है। हाँ? पूछ के। भैया, की हव? ये हमार बड़की भौजी है। बड़की भौजी। तो के ना, तो के पूछी है, लड़की है ना। अच्छा, लड़की है, मस्ती है। जेकर सब देखे का राजू। लड़किया के लौकत होए सबका आँखी। अरे, एकदम पगला है का भाई, लड़किया है, उही से सदिया हमार होए। खाली ते बातचीत कर, अब जरा हमरे अच्छा, आवत है। बतावा, लड़का के है? पहले देखा भैया, बातचीत हो जाए, जाना, हमार एक ठो बात सुन ला। सुनावा। बहुत ज्यादा देखा मांग जांच त ना है बा। सबसे पहली चीज भैया, एक चीज जान ली है, हम दहेज के बिल्कुल खिलाफ रही थे। बस यही थोड़ा सा खाना पीना, बतिया ले जे, हाँ, बतिया ले। बतिया, बतिया। ऐसन हो, ए भैया। ठीक हो तोर माई। एकदम बहुत लल्लन। ऐसन हो भैया, जाना, दहेज के बहुत बिल्कुल खिलाफ रही थे, कुछ ना चाहे, ज्यादा, ज्यादा कुछ ना चाहे, बहुत कम एकदम उड़ के, बहुत कम उड़ के। भैया, एक ठे चार चक्का दे दी, मतलब फोर व्हीलर, हाँ? Four wheeler. बाबू, गड़बड़ाई का? चैन, अंगूठी, हाँ सर, भाई, तो 25 लाख नगद, बस भैया। भैया, तोहार दहेज में बस खाली इतना ही मांग रहा ना? बस, बस। लेकिन जानत है, हम खाली ज्यादा कुछ ना चाहिए। देखा, बियाह शादी करही के बाटे। करही। एक ना एक दिन जहाँ के बा, सबके अपन घर छोड़ के। जनते ही है, बहन बिटिया है। बहुत नेक विचार भैया। हमार एक विचार रहा, लड़किया सुशील होए के चाहे, राजू, हम आपन भट्ठा एक ओकरे नाव कर दे। सही है। जाना, जवन मांगत हो तो देबे करब, हम अपन एक भट्ठा तक ओकरे नाव कइ देब। ठीक लागे, लेकिन लड़किया घर परिवार एकदम सुशील होवे के चाहे बस। कुछ न देबा तबहु चले राजू, बस अपने घरे के सबसे बड़ा धन दे दिया, जान लू भाई बहुत चीज। जाना भैया, भैया अपने घरे के सबसे बड़ा धन दे दिए, वही बहुत कुछ बा भैया। बस भैया, ऐसे ही संस्कार हो चाहे खाली, जाना। हाँ। भौजी हो, हमें तो लागत ना, जौन करिए सैटिया पहिने बा, उहे लड़कवा है। हमें हो, एकवा लागत है। नहीं। दोनों मिला हैंडसम है, देखा। पूछ, पहले पूछ तई त। हाँ, बस अच्छा ही लागत है, दोनों मिला। तो धन का अफसर बतिया थे, तो शांत रहती है। भैया तब ई कहत रहे हम दिन तारीख धरवाए उठाई। और ई बताई दें आप भैया कि का मांग जांच ले हम सब का लाई, नौटंकी, ऑर्केस्ट्रा, नाच, का चीज लाई? भैया, शांत रहा। ए बच्ची, ज्यादा ज्यादा 1-2 महीना लेट हो, ऐसे ज्यादा लंबा समय ना रहे ना। ए, शांत रहा, बस खाली, ए भैया, इतनी खटियो बैठ जाता। हाँ भैया, हाँ। लड़कवा ही कुर्सी पे बैठा देता तनी। लड़कवा लड़की दोनों आपस में बात कर लें। उ त रसम होबे करे, ऐसा ना भैया, थोड़ा मतलब का हो कि बातचीत आगे चीजें हो जाए, मतलब जैसे तय तमाम कॉल चीज हो जाए। हाँ, हाँ। अच्छा, ऐस ना चले, ठीक रहे, मंदिर में बियाह कइ दिया जाए, घरे चल के हम सब बहुभोज कइ दिया जाए, आपो पैसा बच जाए, हमरो पैसा बच जाए, जौन गाड़ी घोड़ा है, छुछुड़ी पड़ाका है, जौन चांदनी डेरा दिगंबर किया जाए, वो सब ना किया जाए, का कहत है? नहीं भैया, देखा हमार लास्ट शादी है हुए, हम अपने घरे बारात लिया है, जाना? जैसे जैसे कहियो वैसे हो जाए बे। इतना दहेजवा हो, जैसे हम वो सोचत रहे बाबू, जैसे हम से बचिया थे, बचिया ना। आगे के रसम करे, छोड़ जवन हो। तो आगे के रसम किया जाए, हैं? ए भैया। भैया, अब आगे के रसम किया जाए। हाँ, बस लड़किया बैठा है कुर्सी पे, ओकरे बाद आगे बातचीत होए, दोनों आपस में बात कर जाए। हाँ, चला ठीक हो। अब लड़किया बैठा दिया जाए, चलो भैया, बैठा दिया जाए। बैठ जाते हैं। बैठे अब शरमाए और माए चीज। हाँ, ठीक है। ठीक, जा, जा। लागत हो कब बियाह हो जाए। हो जाए चाहिए। बस भैया। तू सब भैया कैसे बुढ़वा बैठा दिया? अपने बाबू, बाबू ना के बाबू बैठावे के। कहो भाई, ई बतावा, इही तू 25 लाख नगद एक चार चक्का मांगत है? अरे यार, कुल इन्हीं के नाम जमीनिया बा, पूरा इन्हीं के नाम तबेला बा, इन्हीं के नाम मुर्गी फार्म बा, इन्हीं के नाम मछली पालन बा, कितनी जायदाद प्रॉपर्टी सब इन्हीं के नाम बा। एक काम करे, कोशिश है, हाथ जोड़त है, जितना जल्दी हो सके यहाँ से निकल ले। ये तो कुल जमीन जायदाद तो इन्हीं के नाम बा। जमीन जायदाद ना चाहिए। पहले ई बतावा, ई बुढ़वा से हमार बियाह हुए, इहे लड़के हैं। सही। अरे फोटो कुछ और दिखावा रहा है, हम थोड़ी फोटो हमें इनकर दिखाई गवा और बियाह ई बुढ़वा से हुआ, ई बुढ़वा से। इतना नसीब हमार जरा रहा कि बुढ़वा लाए हम जाबे। अरे तो बतिया तो करे रहे भैया ना कि बियाह करे खवे तो फोटो इनकर दिखाई गो रहे हरियावा, इनकर देखा। अरे तू गलत देखे रहू, बगलिए करे हमहू रहे ना। हाँ, तो और फोटो ये ना ते भैया, हम सब दू जना अपन खिंचारे बगली बगली, हम सब नहीं लड़किया है, हमें एक माई जरूरत बा ना भाई कि ना, हमेशा के मेहरारू के, मेहरारू जरूरत ना। अरे तो माई के जरूरत बा, कौनो बूढ़ हेर बा, कुंवार हेर बा। माई, माई हेरे था दूध पिए बिना का? माई जरूरत बा। नाही, ओके बिना भैंस है, ओके टेंशन जिन ले। बुढ़ऊ तो है कहा थे, अब जल्दी से निकल ला, अपने तू कौनो बूढ़ हेरा, दुई बिया, दुई बच्चा के माई वाली। ए बच्ची बेइज्जती होत रही। उघाव न मिले, उघाव न मिले, ज्यादा बुढ़ा चुका है ना, हे बेटा। ए बच्ची, मान जा, कुल चीज जान ले, नहीं खोए। गोदिया लिया ना, गोदिया काम लिया। ए देखा बुढ़ऊ, हमें कुछ ना चाहे, लेकिन हमारे समाज नसीब जरा ना तो हमसे बियाह गोदी लिया, गोदी लिया। और जितना जल्दी हो बाबू। उतना जल्दी निकाल लिया। अरे बाबू, अरे मैया, अरे मैया, बहुत निकला। आई भाई। इतना नसीब जरा रहा हमारी बुढ़वा लाई तू सब भेजा था। तू सब यार हमें मरहू ना दिए, फरसा लेके आए। अरे तो इतना हम सब थोड़े जाते हैं, हम और एमे केहू के नहीं, तोहरा सब कर कमी बाटे, तू सबे लड़के काहे नहीं पूछे, कौन लड़के हो, कौन नहीं हो? ऐसे कैसे तू इनका कमी कुला, इनका कमी कुला। आखिर ऐसे कैसे तू केहू के बुलाए ले था? अरे हमें जौन लड़के दिखाओ रहा, हम वही जानत रहे ना। तो हम बताए रहे नहीं ये लड़के हो। अरे देखे रे फुटुइया, हम कही वही जो करियो सटा पहले वही लड़के हो गई। अपने लेके चला आई हो तो चार लड़के के माई बुढ़ापा। हमें भी तो बुढ़ापा देखा था लड़किया। अरे पगलई है का, हम देख बिगड़े के नहीं हम। बिगड़े के नहीं, बेइज्जती करवावत हन। जा, सुन लिहा चाट ना। सही है। धन्य हो प्रभु। दिमाग कैसे रहे के चाहे तो।